गाड़ी ले लेव भैया, गाड़ी, सेकंड हैंड गाड़ी ले लेव। नवा नवा बिजनेस स्टार्ट करे हैं, गाड़ी बेचे में यहाँ बहुत फायदा है, सुने हैं। अब गाड़ी बेचे के है। ए, जल्दी जल्दी गाड़ी चमकाओ यार, दुइ तीन पार्टी आए रही गाड़ी ले। चमका रहन माल, गुस्साओ ना। जल्दी जल्दी साफ करो, बढ़िया नई कर देउ। अरे मालिक, 50 रुपया दे दो, जे बर्फ बर्फ खाई जाके, यहाँ बहुत गर्मी लग रही, देखो कैसा पसीना चुई रहा है। साले के नौकरन से बड़ा बिल्लाने हैं, तनुक काम करिहैं और रुपया एडवांस मांगे लागत हैं। बर्फ खइबे बर्फ, कुछ एक्को रुपया नहीं है, पूरी गाड़ी चमकाओ और जब गाड़ी एक्को बिकिहै तब रुपया देबे। यार, हमरा साढ़ुओ गाड़ी लेवैया रहा है, ला अपने साढ़ू के यहाँ यार गाड़ी दिवाई दे। हेलो, हाँ साढ़ू भाई, अरे कहाँ हो? अरे बहुत जरूरी बात है, जल्दी चले आओ यहाँ। हाँ, हाँ। पता ना साला साढ़ू कहाँ हमार रहि गवा है। अरे भैया, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम साढ़ू भाई। यो का बात, गाड़ी का हुआँ बेच रहे हो का? गाड़ी न, तुमका दिवावे खातिर तो तुमका फोन करे हन, इधर आओ साढ़ू भाई। सही बात है। 50 गाड़ी लाए रहन, बस दुई गाड़ी बची हैं, आरटीआर और ये दे फैशन। तुम यार पैदल चले तो साढ़ू भाई, तो हम सोचेन यार गाड़ी तुमका दे दे। हाँ यार, गाड़ी क तो बड़ी दिक्कत है, हमहू सोचित रहे गाड़ी ले ली सेकंड हैंड, कोई बढ़िया रेट मिल जाए तो बताओ। अरे फ्री है समझो तुम्हरे लिए, बिल्कुल नई गाड़ी है। फ्री? वहू तुम? अरे साढ़ू भाई, का तुम बात मनिहो, जिन बैंकन में यहाँ किस्त नहीं जमा कर पावत हैं, हाँ। उनकी गाड़ी खींची जाती है। अच्छा। वही गाड़ी हमका जो है बैंक से नहीं मिल जाती है कम पैसन में यहाँ। जे बात। हाँ, यह खातिर साढ़ू भाई, हुआँ से गाड़ी हम लाए के हैं, हियाँ अपने एरिया में बेचत हैं। या गाड़ी? या तुम्हरे लिए समझो फ्री है। फ्री ने, पैसा बताओ। या 1,17,000 के आवत है नई। हाँ। तुम इके जय समझो तय दे दो, अभी 4 महीना चली है गाड़ी। तो 17,000 दे दी? साढ़ू भाई, 17,000 वाली है ही नहीं ना, तुमका 17,000 वाली दे दी। टिर्री तुम्हरे लिए फिर ढूंढब वा वाली, बुढ़वन वाली, वा तुम ले लो साढ़ू भाई। अरे नहीं यार, यह बताओ दाम। अरे तो साढ़ू भाई, इके तुम 50,000 दे दो। 50,000? 3 महीना चली है का हुआँ, 3 महीना में यहाँ तुम हुआँ। ये पूरी महा खटारा गाड़ी या 3 महीना खाली चली है। या लागत है कि हुआँ दसन साल पुरानी है। ये साला मनहूस बात हमार मानी नहीं का, इका कैसे चूना लगाए? अरे साढ़ू भाई। ये बद्दी सब फटी परी है, बताओ तो, 3 महीना चली है। तो 5,000 ना देहो, 5,000 की इमे मरम्मत में लगाए देहो जाके, हाँ, 45,000 देहो। ना तो गाहकी आए रहे हैं, लाइन लागी है, दुई गाड़ी बची है 50 गाड़ी में यहाँ। कहाँ लाइन लागी? आए रहे हैं, फोन करी नहीं। दे दे। फोन। भाई, तुम बहुत बहुत मारती हो, बताई तो, तुम्हरी बातन का कोई भरोसा नहीं। तो सही बताओ, ऐसे घामे में यहाँ तुम सड़ुआइन के लइके साइकिल से चलाओ, जब वही करिया हो जाए, तुमहू करिया हो जाओ, तब है बढ़िया। अरे गाड़ी नहीं। गाड़ी नहीं है साढ़ू भाई, हटो गाड़ी पर से। अरे गुस्साओ ना यार तुम। सुनो, 30,000 दे दो, रिश्तेदार आदमी अत्तो न करिहो। लाओ यार, 30,000 लाओ। लो, 30,000 ला रहा ना। हम जानी इतने मक्कार हो तुम। चलो कागज फिर। वागज के? सब में रखे हैं, सब पूरा वो करवा दे रहा ना, बैंक से करवा ले हैं। ये हम रखे हैं? हाँ, चलो फिर हम दूसर गाहकी ढूंढे। हटाओ ना, चढ़ाए दिया तुम्हरे ऊपर। अरे चलाई दे वहाँ, बहुत ठीक चल रहे हैं। ठीक, ठीक, सलाम वालेकुम साढ़ू भाई। अरे फोन आए हुआ कि का आयो? अरे ये तो ओके है। हेलो, हाँ, अच्छा, अच्छा, वो आ रहा है। हाँ, आवे दो, आवे दो। ठीक, ठीक। हाँ, वो तो आ तो रहा है। ठीक, ठीक, बस तुम्हारा काम होइ गवा, समझ लो बस। ठीक, जल्दी रोक, रोक। अरे साहब, का होइ गवा? का होइ गवा? अरे साहब, चाबी ना निकाला? अरे नहीं। का बा साहब? का दिक्कत? का बात? हाँ। हम तो जानी रहे चोरी की गाड़ी है। अरे ऐसा ना कहो। अरे नहीं, अब विधायक जी की गाड़ी आई। साहब, चाबी दो हमरी गाड़ी के लिए। रुको, अगर तुम बहुत बहस कर रहे हो ना, दरोगा जी का भी फोन कर रहे हैं। अरे साहब, हमका छोड़ दो। हाँ, दरोगा जी, गाड़ी मिल गई तुम्हारी, जो रिश्तेदार की खोई थी, गुप्त हुई थी, वो गाड़ी मिल गई है। अरे साहब, ऐसा ना करो, पुलिस ना बुलाओ। और साहब, रुको, रुको। बात सुनो। सुने ना, तुम्हारी बात बहुत सुने। ठीक है, ठीक है, जल्दी लेके आओ, पूरा फोर्स लेके आओ, गाड़ी मिल गई तुम्हारी। दरोगा जी का फोन किया भाई, पूरी पुलिस आ रही है तुम्हारे पास। अरे साहब, छोड़ दो, जाए दो। नहीं, छोड़ेंगे नहीं तुमको, तुमको जेल करेंगे, चक्की पीसोगे जेल में जाके। अरे साहब, यूं ना करो यार। छोड़बे नहीं कर तुमका। अरे साहब, कुछ खर्चा पानी ले लो। खर्चा पानी? तू मेरे को घूसखोर समझता है? तो साहब, साहब, 5,000 रुपया ले लो, छोड़ो हमका, जाए दो। 5,000? हाँ। 10,000 दे। 10,000? हाँ, 10,000 दे। अरे साहब, सब लूटे में पड़े, ई दे लेव, 10,000 रुपया बचे रहे खाली। लाओ, चाबी दो गाड़ी की। भाग यहाँ से, भाग, भाग। अरे साहब, चाबी तो देव गाड़ी के री। गाड़ी की चाबी नहीं मिली, खाली तुमका छोड़े खातिर पैसा ले रहन। हाँ, गाड़ी ना छोड़ी। गाड़ी नहीं छोड़बे, गाड़ी विधायक जी की है गाड़ी, जाओ लेके जाओ। अरे साहब, ऐसा ना करो। चल भाग यहाँ से, डंडा मारी तू रे। साले का अब या गाड़ी बची है, या की का बेच दे, कोई गाहकियो नहीं आ रहा है ऐसे गर्मी में यहाँ। अरे मामा यार, हमार गाड़ी लेवैया रहा, उनके तिरहयू नहीं है। ला मामा को फोन करे। हेलो, सलाम वालेकुम मामा। अरे यू कह रहे हैं यार, गाड़ी तुम ढूंढत रहो, हमरे पास है, ले जाओ आके यहाँ। हाँ जी, कौन गाड़ी है? अरे मामा, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। एक नंबर के मामा गाड़ी है, स्पोर्ट बाइक आए, आँखी मूंद के चला देउ तो तुमका तुम्हरे ठिकाने पे ना पहुँचा दे, तब बताओ। कहाँ, ऊपर? अरे ऊपर नहीं, जहाँ जा रहे हो, यो मेहमानी, ससुराल, रिश्तेदारी में, वहाँ पहुँचा दी। शीशा देख लो मामा, जैसे तुम्हार शकल है, अभी तो गंदी लाग रही, शीशा में देख लो तो बिल्कुल हीरो लगी हो, देखो। अच्छा, कई रुपया मांगत? अरे रुपया नहीं, गाड़ी सुनो, बिल्कुल नई गाड़ी है। बियाह भा रहा है हमरे गाँव के रहा, लौंडे के रहा। हुआँ गए रहन बराते तो दहेजे मिली रहा या। उ लौंडा साला करिया निकरि गवा। हाँ। वह तीर पे यहाँ तलाक होइगा, एको घंटा गाड़ी नहीं चली है या। तो यार एकदम नवी गाड़ी है। बिल्कुल नई गाड़ी है। तो बताओ यार। मामा ले लो। तो बताओ कई रुपया दी? 1.5 लाख रुपया के आवत है नहीं। हाँ। 1 लाख रुपया के हम खरीदे हैं। हाँ। तो मामा हमारा रुपया तो देन दो जितना लगा है, भांजे के रुपया खाइयो तो फिर अच्छा नहीं रही मामा। तो जब अत्ती महंगी लेक है तो 1 लाख देक है तो मक्का तो हम नवी ले लेब 1.5 लाख की। का बात है, साला फंसी नहीं का मामा हमरा? नहीं, नहीं मामा, ओ फिर 50,000 रुपया तुम्हारा ज्यादा नहीं लाग जी हैं। नहीं, नहीं समझो, 1 घंटे में कौन पुरानी हुई गई? अरे पुरानी तो पुरानी, 1 घंटा पुरानी, चाहे 4 दिन महीना पुरानी। तुम रुपया ई दे लेओ, 50,000 रखाओ, गाड़ी लाओ। अरे मामा, 50,000 में घाटा हो जाए। अरे लेओ भांजे यार, रख 70,000 यार मामा, देओ। अरे नहीं यार, रख लेओ अत्ते 50,000। लाओ चाबी लाओ। अरे यार मामा, घाटा होई जे हमार। अरे भांजे, घाटा कहाँ होई जे? ले मामा चाबी, बहुत आराम से चलाओ। आराम से कहाँ बहन, देखो अपने ठिकाने पहुँचे जाए रहन। जाओ मामा, आराम से जाओ, अब कबहू मुलाकात ना करे आयो। जाओ, जाओ, आगे तुमका पता चली कौन कुइयाँ खोदे बैठन हम। अरे, फोन आए हुआ। हाँ, हेलो, का? नवा कस्टमर मिला है, आए रहा है। हाँ, ओका तुम जल्दी भेजो, बस तुम्हारा समझ लो काम होई गवा। ओका जइहे नाई। बस ठीक है, आवे दो, आए तो रहा है। रखो, रखो फोन। ओए, रुक, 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 जल्दी रुक, रुक, रुक। साहेब, साहेब, का? रुक जल्दी, चाबी ला, चाबी ला, चाबी ला। का होइगा साहेब? का होई गवा? खड़ी करो तो बताई। होइगा साहेब? का होई गवा? विधायक जी की गाड़ी चलाए रहे हो, चोराए के चलाए रहे हो। चोराए का भई, अपना हमरा सगा भांजा दिहिस है, वो हमरे साथ गद्दारी ना करी यार। गद्दारी? 3 दिन से गाड़ी लापता है, 3 दिन से अतनी मुश्किल से ढूंढे इनका, आज जगह मिली है गाड़ी। भैया बस। जाओ बहन, दरोगा जी का फोन कर रहे हैं ना बहने, तुमका जेल में सड़ाई भाई। नहीं करो यार, बहन रुके रहो। अरे रहाई दो साहेब, जेल। हाँ, हेलो दरोगा जी, जल्दी पुलिस लेके आओ जल्दी। हाँ, ठीक, ठीक, जल्दी लेके आओ। ठीक, अभी आए रहे हैं पुलिस। अरे साहेब, जू ना करो, कुल लई दई के हे मामला साफ कर लेओ। लई दई के? हमका घूसखोर समझे हो का? अरे साहेब, तुम बहुत ईमानदार हो यार, फिर भी यार लई लेओ कुछ रुपया, ई दे लेओ। चल, अच्छा, अच्छा, तू 20,000 हमका दे दे बस। 20,000? 20,000, हाँ। लेओ, अच्छा, लेओ, 20,000 लई लेओ। पूरे हैं वो? हाँ, पूरे हैं तो साहब। हाँ, चाबी तो लाओ। ठीक है। कहा गाड़ी की चाबी? गाड़ी की चाबी नहीं मिली, तुमका खाली छोड़े खातिर पैसा लेहन। अरे। हाँ। ये तो पैदल जाई हम। हाँ, तो पैदल जाओ, चल भाग जल्दी जल्दी। अरे। भागा ना, देहन डंडा बने। भाग। आज 80,000 रुपये काम होइगा, या गाड़ी बेचन साढ़ू के यहाँ 30,000 रुपये, या मामा के रे खोस देहन 50,000 रुपये गाड़ी, 80,000 रुपया होइगे। अब है वो साला हमार साथी आए रहा, वही पैसा लेके लावी धर ले। ये आबार। आइयो। अरे चोदाऊ, अभी तुम यहाँ नकली टोपी लगा है पुलिस वाली। भूल गए रहन यार, भूल गए। टीका रखो ना, असली उठाए ले जाई पुलिस। पैसा लाओ। ले, 20,000 है, दे ले। 20,000? 20,000 आऊ का? चोर के साथ चोरी करे दे, मारब यहाँ दे गिट्टा, तो आखिर में फूटेन जाई। अरे यार। मामा फोन करी ना, कहा था पुलिस वाला 20,000 रुपया लिए थे, हमका बकावत है। 20,000 का ले हन यार? करे मामा के फोन। 20,000 रुपया मामा तने लेहे हो। हाँ। और 10,000 रुपया हमरे साढ़ू तने लेहे हो। सारी गीटे हमका पता है, तबहू तुम हमका चूतिया बनावते हो। सबके फोन आए रहे, ला पैसा सारा निकाल के लाओ। अरे अच्छा ले, ले ले यार, मगर यार हमहू के तो देओ यार। अरे पहिले इधर लाके रखाओ, ना तो अगले दाई काम कोई कौरे दे दे भाई, जोन कमाए रहे हो। पूरे हो गए? हाँ, कत्ते, 30,000 हो गए? 30,000 हो गए। और जो तुम 80,000 रखे हो, हाँ? ये लो 10,000 रुपया तुम धरो। हाँ, एक 10,000। आज क्या तुम्हारा अत्ता ही। आहे? अबे अतनी एक्टिंग करे हनुमा। एक्टिंग बढ़िया नहीं करी हो तो 10,000 दिन का कमाए रहे हो। जानत हो कितना रुपया बना जाए महीना में यहाँ? ऐसे तुमका रोज काम हम देबे। हैं? दुई तीन गाड़ी रोज बेचब हम। तो ठीक है फिर। गाड़ी अपनी आइन गए हैं। हाँ, हाँ, हाँ। फिर से वही बेचब कल। मुर्गा फंसा रहा। हाँ, 10-10 हजार तुम रोज कमाइहो तो रुपया तुम बुआरन भर के ले जाओ। या हाइट वाइट जाओ, आज रख दो जाए। और दे देते हो। अरे यार, नहीं मानत हो तो ले 500 लेव और मुर्गा उर्गा खाए लेव जाके यहाँ। 5000 लाओ तो नहीं। अरे जाओ, का हम फ्री में थोड़ो आवत, दिमाग लगावे के पड़त है। हमरे जैसे बताए वो। हाँ? ये बताए वो बढ़िया। हाँ, बतइबे वो, लेकिन हमरे साथ अगर चोरी वोरी करी हो मक्कारी, तो हम फिर और कोई के यहाँ राख लिया भाई। भूल गए रहन यार। भूला ना करो हमरे साथ, हमका सब पता रहा थे कत्ते को दिया है और कहाँ पे है गाड़ी इनकी रुआका के यहाँ है। ठीक, ठीक। और कहीं डायलॉग बोले के जिसे डरा जाए। साढ़ू साला हमारा इतना डरपोक है, अगर याद ना और डांट देती हूँ, तो साला मुँह ते मारत है। तो भैया कमेंट आवा है कि अजीज भाई, एक झज्जर मुजरिम की कॉमेडी बनाकर शेयर करो। हम राजेंद्र जी सीतापुर से देख रहे हैं, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है और मेरा भी कमेंट पढ़ा जाए, धन्यवाद। रविंदर कुमार भैया। ये झज्जर का मुजरिम कौन कॉमेडी है यार? वह झगड़ा वाली यार। झगड़ा वाली? अच्छा, बहुत बढ़िया। और दूसरा भैया कमेंट करीन, लिखा था, ये वीडियो बनाया है आपने 20 तारीख को, बहुत अच्छी लगी मुझे। और इन्होंने अपना खालू समझ कर दिया, बहुत बढ़िया बनाते हैं। मैं कानपुर से मोहम्मद इस्लाम कमेंट कर रहा हूँ। अच्छा, अच्छा। ठीक। अगली कमेंट आई है जिला उन्नाव से, लिखत है, मेरा नाम हिमांशु है, आपकी कॉमेडी बहुत मज़ेदार लगती है, ऐसे बनाए रखें। और ये जो शादी वाली बात है, इसमें मेरे को बहुत मज़ा आया, आपका बहुत धन्यवाद। ऐसे ही कॉमेडी बना के रखें आप सभी लोग। मंसू कुशवाहा भाई, ठीक है। जी भाई। एक और भैया कमेंट करें, लिखत हैं, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगी आपकी, मैं वीडियो देखता हूँ, मैं शशिकांत मिश्रा लखनऊ से। अच्छा, अच्छा। एक और भैया कमेंट करीन, लिखन, अजीज भाई आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, मैं बहुत ध्यानपूर्वक देखता हूँ। मैं लखनऊ से रामकिशोर पप्पू गोइला कैनरा बैंक के पास से। अच्छा, अच्छा भैया। तो अत्ते लोग भैया प्यार भरा कमेंट भेजिन हैं, इनका नाम पढ़ दिया गवा। आपका कमेंट करत रहो अपने नाम पता के साथ में, ताकि अगली वीडियो में आपको नाम कमेंट पढ़ा जाए। और यह वीडियो कैसी लगी, यू जरूर हमका बता दो। यूट्यूब चैनल बहुत लोग सपोर्ट नहीं कर रहे हैं, बहुत तकलीफ मा हन भैया हम। भैया, सबको यूट्यूब पर सपोर्ट करो, हमार सब्सक्राइब कर लो, सबसे करवाओ यार। हाँ, वीडियो शेयर ही नहीं करते तुम सब, अपने दोस्त यारन का दुई चार जनन को तो भेजिन दिया करो वीडियो यूट्यूब वाली भैया। ठीक है, तो अत्ते हम कहबे कि सपोर्ट करो भैया, मजा ना आवे तो पैसा वापस।